अरे बिना घे खिचड़ी भगत नाही खाई है कि बिना लेहे धोबिया घरा का नाही जाए। का हो धोबी भाई, का वाले है यहाँ? ईंटा पाथर लेहे। पूछते यहाँ, कपड़ा के अलावा ईंटा पाथर लेहे रहब हम? कपड़ा आया लेहे, पूछत हा कहो धोबी भाई का लेहे यहाँ? कहो के के कपड़वा लेहे यहाँ? कुकुरी बिलारी के लेहे। अच्छा, कुकुरी बिलारी के वाला। No, no. अरे, तो सबही में ठंडा जो है, इतना बढ़िया मूड रहा है। गावत बजावत चला जात रहे, दुनिया फिर निकोरा बता रहा। अब सार हरामी धोबी है, पता नहीं कैसे कैसे कपड़ा ले रहा है। और ऊपरा सार बहादुर कपड़वा चर्राही नहीं आवत रहा यार। बहुत चर्राही नहीं आवत है। और का? मेरी सार मूड खराब कर दी, इतना बढ़िया मूड बनाए रहे, अपन गावत मस्ती में चला जात रहे, हमका मूड फिर फ्रेश करे के पड़ी। अरे बड़ी खुशियालिया मना रहा, बादरा चोराई के कजरवा नयनवन के। अरे दुई चार फूल सीता तोरयु न पाई कि राम के सुरतिया पकाई लीलवा। राधिन राधिन। हाँ।